जरा चल के अयोध्या में देखो, राम सरयू नहाते मिलेंगे। जरा चल के अयोध्या में देखो, राम सरयू नहाते मिलेंगे। अरे हे पतोहिया, पतोहिया रे, खनवा ले आओ खाई, खाई पी के जाई अपन छगड़ी मुर्गी लेके चरावे। अरे अम्मा, खनवा खाओ। का बना है ई? अरे अम्मा, दाल भात बना है, और का बना है, देखात नाहीं है? इहे दाल भात रोज उसिन के धइ दियत बाटी, जांगर चरावत बाटी, रोटी नाहीं बनाए पावत हियो? पिसना नाहीं रहा अम्मा, इसे नाहीं बनाए रोटी वोटी। जानत बाटी कि जाड़े में हम खाए नाहीं पाइत बाटे दाल भात, रोटी खाए पाइत है चार ठू, तौने पहिया ये दाल भात उसिन के धइ देहे बस, केथू लायक नाहीं दाल भात लागत है। अम्मा, जब पिसना नाहीं रहा, जानत बाटी कि बदरी मइहाँ नाहीं झुरात बाटे गोहूँ, केतना कोहिरा गिरत बाटे, गोहूँ धोए आज 8-10 दिन होई गए, जब नाहीं झुरात बाटे तब कहाँ से खरीद के लेके आई आटा, तब तुहे खातिर हम रोटी बनाए के दी? तब रोटी नाहीं बना बाटे तो हम ना खाबे, ले जाओ अपन दाल भात खाई लियो। अरे अम्मा, खाई देखो, बड़ा बढ़िया दाल भात बनाए बाटे, खाबो तो। ई दाल भात बनाई बाटे, केथू लायक नाई बाटे, मारे नून के भरा बाटे, हैं? तू ही जरा पला मैया हमें मारा चाहत बाटी, दाल भात, दाल भात बनाई बाटी खाली। हे अम्मा, तू बैठ के खा, एक कौर और खाओ, अभी एक कौर खाई बाटे। हमें लागत बाटे कि अचरवा ननवा ज्यादा है, यही से नहीं तोहरे मुँह में अचरवा खाली चला गए, अब हम जाए पानी ले आई। खाली वह दाल भात, वह दाल भात उसिन उसिन धई देहे ठंडी मइहाँ, रोटी ना बनई है, बस खाली हमें मारा चाहत ही मारा। तीन तीन जनी बाटी, एक ठो रोटी ना पोए के धई सकत बाटी हमें खरती कि हाँ बुढ़िया नीक बेकार खाई लिया थी तो एक रोटी खाई ली। ये दाल भात, ये दाल भात, ये दाल भात, भतार काटो नहीं कई, ये सब जनी नट्टन का बिटिया आए आए कई, आई ही हमरे खिया कलकान किहा बाटी। अरे अम्मा, पनिया पी लियो। हाथी हाथी घसत होई गई बाटे, रोटी नाई बनावत बाटी, तनको नीक खाना नाई है, ले जाओ एका खाना खाई लियो। भतार काटो नहीं कई, खाना बनावत बाटी, उठाई फेंक दे थरिया, तोरा जाने रही आज के बाद जो रोटी बनाई न दिही तो। ए बूढ़ा, खाए खोई तो खाई लियो, ज्यादा नक्शा ना मारो, जितने तहार हम करित बाटे उतने तू नौटंकी करत बाटी वाई। ना खाए खोई तो ला चुप्पे ले जाई धई दी। अतना नीक के मटर, अरे ऊ हो, अरे ऊ टमाटर छोड़ के दाल छौंके ने, बढ़िया गाढ़े दाल बनाएन है, अचार ले आएन, मिर्चा ले आएन, प्याज ले आएन, भरता लगाई दिहन, ये रोटी खरती नौटंकी किहा ही। ई नहीं नोखे मइहाँ सब बूढ़ बाटी और केहू के बूढ़ नाई है। ले आओ, जाइत बाटे, अब उन्हों बताइत बाटे, घरा मइहाँ जौन है, तब उन्हें बताइत है कि हाँ, जांगर लुकावत बाटी, रोटी ना बनइबो तो बोलब ना, उन्हें ना बोलब, उन्हें ना बोलब, तब केका बोलब? जानत है कि ठंडी मइहाँ हमरे केतना खोखी आवत बाटे, हम रोटी खाई थे खाली, भात नहीं खाई थे। वह उसिन, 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 उसिन खाली चाउर पाए बाटे, भगोना भर के उसिन के धई दियो, वो बस होई गवा। के हो? कहाँ जात बाटे हो? जात रहन खेते खरियाने टहरे, बताओ का भवा? ई बताओ, दलिया भतवा बनाए न तब तोहे नाई नीक लाग रहा, दलिया भतवा नाई नीक बना है? दलिया भतवा तो नीक बना रहा, काहे का भवा? बहुत बढ़िया बना रहा, हम तो खाए ना घाई गएन। अपने अम्मा के जाके समझाई लियो कि फदीला बोलाई ना, अतना बढ़िया दाल भात बनाए ने, कहत बाटी केथू करम लायक नाई बाटे। तब तुही बताओ उन्हें का खवाई दी बनाई के? कहती हमें रोटी बनाई दियो, रोटी बनाई दियो। तो आज कई रोज से बदरी हुआ था, गोहूँ नीक बेकार झुरान है, लेके हो चक्की धया आयो बाटे, ओका लेके अइबो तबे तो रोटी पानी बनी। अरे तब अम्मा खरती बनाई देती, मिक्सरवा में यहाँ दू रोटी भरे के मसाला, गोहूँ पीस लेती, अम्मा भरे के दू रोटी बनाई देती। ऐसे जब बूढ़ा जारे रही है ना तो उन्हें जहरवा दे दिया भाई, बस चली गई है टेंकाई कई। मिक्सरवा में पीस दिए के चाही भाई, उन्हें खरती दू रोटी बनाई देती, काहे तू परेशान किहा ही अम्मा का यहाँ? अम्मा का ना मिक्सरवा में धई के पीस दी, बवाले खत्म हो जाए दुनिया भर के। अच्छा हटो, हमें जाई दियो, रस्तवा में से खड़ी होई गई वाई कई। नहीं, तुम्हें कहूँ जाए वाए ना है, चलो पहले अपने अम्मा लगे समझाओ उन्हें, झूठे झूठ हमें बदनाम ना करे रहे, बस इतना बताए दी थे। अब तू मनबो ना, हमें जाहे के परी। हाँ, हम नहीं मानब, चलो, उनका रोज रोज का ड्रामा हमसे ना सही जाई, नहीं हम चली जाम नैहरे, जौन दाल भात पावत बाटी उहो ना पहिए खाई कहिया, और ये ठंडिया मइहाँ तुहू भूखे रहबो, ये जाड़ा पाला मइहाँ, उठ के दादा ही ठंडी मइहाँ माजो सही तो बनाओ खवाओ, पछलहरे नहाई लियो कि बूढ़ पुरैया ही फर्च खात बाटी, फर्च खात ही, ऊपर से नौटंकी चापत बाटी ये। का भा अम्मा, दलिया भतवा नाई नीक है, का होई गवा? दलिया भतवा नीक होत, हमें पागल कुकुर काटे बाटे, कहित कि हाँ नीक बाटे। लेकिन अम्मा, हम खाए ना तब दलिया भतवा बहुत बढ़िया रहा। अरे तू तो मेहररुआ लंग से बोलबे करबो, मेहर बस थोड़ी गया बाटे, जौन मेहररुआ कही वतने भर तो करबो, कहूँ फाजिल थोड़ी करबो। अरे अम्मा, जौन नीक बेकार पावा करो तौन खाई लिया करो, नहीं जाड़ा पाला मइहाँ जानत बाटी कि जब मोटकी नैहरे चली जाई तब का तू कौन में बनइबो, जानत बाटी कि पुरनिया होई गई है, चूल्हा नाई फूक पावत हियो, तब के बनाई दी? तब भैया वाली हाल होई, नीक बेकार तुही बनाई देबो तो हम कहबे अम्मा नीक नाई बनाई तो तुहू का बुरा लागी ना। इसे कहित बाटे अम्मा नीक बेकार खाई लिया करो, परेशान ना हुआ करो दुनिया भर। बतिया तो तोहरो सही बाटे भैया, लेकिन का करी, जानत हो कि हम रोटिये दिया करें। अरे अम्मा, तू परेशान ना हुओ, नहीं जानत हो मोटकी नैहरे चली जाई, बहुत रिसमा ही। ऐसे नहीं हम कहने तू ही रहो, हम अम्मा जी समझाई आई। हाँ बेटवा, बतिया तो तोहरो सही है, नैहरे चली जाई तो हम कौन मेर बनाइब खाब? देखो अम्मा, तू ही बनइबो, एक तो गैस पे यहाँ तू बनाई नाहीं पावत हियो, चूल्हा फुकबो तो तोहरे खोखी आवे लागत है, हैं? तो कौन मेर? यही से कहित है, अचार, मिर्चा, प्याज, भरता वरता सब है, बढ़िया से खाई लिया करो, परेशान ना हुआ करो दुनिया भर, नहीं तू खुद परेशान होबो, हमहू परेशान करबो और मोटकी चली जाई नैहरे। ई तो है ना कि 10-10 ठो तोहरे पतवा ही, एक जाई एक आई, एक जाई एक आई, ई वाला काम तो है ना, एक मिली ही, तो यही से कहित है चुपाई मारे रहो अम्मा, तोहरे भलाई है जड़वा में यहाँ। ठीक है भैया, जौन कहा तो तौने सही है, नीक बेकार खाई लिया करिए और का करी। अच्छा अम्मा, तू खाओ, हम जा रहे हैं तनी खेते खरिहाने, जाई देखी मोटकी का करत ही, रिसियान बहुत तेज रही, तो हम कहें जाई अम्मा का पहले समझाए आई। नैहरे चली जावे तब पता चली इन्हें सबका। सब जने जौन अपने अपने मन के होई गए हैं ना, तब जान पइहें। बनाओ, खवाओ, माजो, सैतो, यही जाड़ा पाला मइहाँ ई नाई बाटे कि हाँ सुख चैन से बैठ जाओ। और एक दिन रोटी नाई बनाएन तब बूढ़ा करकच कइ दिहिन, करकच। अरे हमार रानी, तू काहे उदास होई गइयो? काहे हमार जान तू उदास होई गइयो? अम्मा चीखी नाई रहा, यही से नहीं कहत रही कि खनवा नाई नीक है। जाओ देखो, ई उंगरिया चाटत बाटी, चटर चटर बोलत है अम्मा का जबनिया। सही कहत बाटे अम्मा, सही से सही कहत बाटे कि हाँ अम्मा चटर चटर उंगरिया अम्मा चाटत बाटी। अरे हम सही कहित है, झूठ बोलित हो तो जाओ अम्मा से पूछ लियो, बैठी खात बाटी। तू क्या जानी का तनी तनी बाती खरती रिसियाए जात रहियो। मने हम इतना बनाई खवाई कुल चीज करी तब अम्मा बोलिहैं तब रिस न लागी? तू ही बताओ, दिन के दिन हम बैठे के पाइत बाटे, दिन के दिन काम करित है। अरे भैया काव कही अब आप लोग से नी, अरे दाल बनई है जैसे पानी, भात तो फरफर हुए के चक्कर में यहाँ कच्चे रह जात बाटे। ई ना कहिए कि बढ़िया से भात बनाई लिया करी। अरे काव कही भैया, ठंडी बाटे नहीं तो हमें कुल कमवा करे के परी। तब ही से नी सबर संतोख मार के खाई लीत है, अम्मो के चार बात सुने के परत बाटे। यही जाड़ा पाला में यहाँ के घर के काम करी? और भैया जानत बाटे कि यार शायद अतरा ठंडी हुअत बाटे कि 9-10 बजे भर उठे के जियरे नाहीं कहत बाटे। तब के उठ के माजी सैती? भैया हम भैंस राखे हैं चार चार ठो, गोबर के बहाई, के नादा सानी करी, के काव करी? अरे भैया कपड़ो छांटे के परी, ई कुल हमरे बस के नाहीं है। तो ऐसे ही से मेहररुआ के थोड़े मस्कई मार दी कि हाँ रह जाए, नैहरवा ना जाए, नहीं जो चली जाई तो हमार हालत खराब हुई जाई। अब भैया रानी जानू सब कह के कौनो मेर इन्हें पटाई और जाए ना दिया भाई, सर्दिया में आपो लोग जानत बाट्यो। और वीडियो देखे वाले भैया, आपसे रिक्वेस्ट है, अगर आप चैनल में नवा हो तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करो, आपन प्यार आशीर्वाद बनाओ भैया। आप लोग प्यार आशीर्वाद नाहीं बनाओ तो बिल्कुल सपोर्ट नाहीं करत हो, तो आप लोग से रिक्वेस्ट है सपोर्ट जरूर करें।